अरे बपई रे, ई तो बहुत गहरी घाव होइ गे बा। एका देख के त हमार मनई खराब होइ जात बा, हमार जियरा मचलत बा। कैसे हम एमहन दवाई लगाई? चुलबुलवा क माई का हाथ भर से ज्यादा गहिर घाव होइ गे बा, जौन हमार घाव देख के तोहार जियरा मचलात बा, तोहार मन खराब होत बा। चुलबुल के पापा, कौने हाथ भरे के चक्कर मा हा तू? एतनी गहरी घाव बा कि अगर एमहन बाती भरे के परे, त बाती भरे काम न चले, पाँच छह ठी धोती लाग जाए, 10-12 ठीना लाग जाए, ताजुब नाई ना। का रे सुखुआ, चुलबुलवा क माई सही कहत बाय। बनवारी भइया, भौजी एकदम सही कहती हैं। तोहार पूरी देहिया खून से लथपथ होइ गे बाय। घाव एतनी गहिर बाय कि हमार ओमन झाँके के मन नाय कहत बाय। और ओका देखिन के हमरे पसीना छूट जात बाय। अरे करी साँड़ के बियाह हम बकरी से कराए दी। साला हमसे कवन दुश्मनी साधिस, सबका छोड़ के हमें अकेले मारिस। हमार धोतिया, लुंगिया, चड्ढिया, कुर्तवा कुल फाड़ डारिस। पूरी सिंघिया हमरे कपरवा में हलाए दिस सार, हमें हाफ माइंड बनाए दिस। बनवारी भइया, हमहू क सड़वा बहुत मारे बाय, हमार चश्मा वश्मा फोड़ डारे बाय, हमार आधा कपरवा गायब कइ देहे बाय, पूरे मुरवा में पट्टी बंधी बाय, आ सिंघिया लइके भइया बहुत गुप्त जगही दताए देहे बाय। जब से मारे बाय सार, तब से हम टेंगरिया फैलाइन के बैठा ही, हम बटोरी नाय पावत हई, बहुत पिरात बाय। छेदी काका, बहुत अड़बंगे चोट लाग गए बा का? हाँ बनवारी भइया, हमरे कुल चोटिया अड़बंगेन जगही लाग बाय। हमरे देहिया में बड़ी जोर पीरा उठत बाय। न बैठे रहाइस बाय, न चले के मना कहत बाय। लेटरिनिया में जाए जाए आधा आधा घंटा बैठा रहत हई, तबो टट्टी पेशाब साफ ना होत बाय। छेदी काका, मामला सूझिया बाय का? बनवारी भइया, पूरा मामला सूझिया बाय। जौन कुछ बचा बाय, वहू म सूजन शुरू होइ गे बाय। टेंगरिया बहुत बरजोरी कइके बटोरत हई, तबो ना बटोरत बाय। टेंगरिया फैलाएन हमें आराम मिलत बाय। ओहो, ई सार बछवा त बहुत अड़बंगे जगही मार देहे बाय। अब मारे बाय हमरे छेदी काका के पूरी जिंदगी नाश कइ देहे बाय। चुलबुलो क माई, अब का होए? चुलबुल के पापा, का होए का? हमार बात माना तो छेदी काका का सीधा अस्पताल लेके चला और इनके सारा मामला कटाए पिटाए के इनके स्वतंत्रता सेनानी वाली पेंशन बनाई दिया। बेचारे बुढ़ौती में इतना चटाई पटाई गा हैं, अब कहाँ कमइहैं, का खइहैं? पेंशनिया बनी रहे तो कम से कम महीनों 500 रुपया तो पइहैं। एकदम सही कहती है भौजी। बनवारी भइया, भौजी क बात मान लिया, उनके बात काटा ना। छेदी काका का अस्पताल लेके चला और इनके जौन कुछ मामला बचा बाय, ओका सब कटाई पिटाई के इनके स्वतंत्रता सेनानी वाली पेंशन बनवाए दिया। स्वतंत्रता सेनानी पेंशन बनी रहे तो महीनों 500 तो पइहैं, जवानी चाहे जैसे झंखत झुरान बीती हुए, लेकिन बुढ़ापा में छेदी काका बहुत सुख पइहैं, बुढ़ापा बहुत आराम से व्यतीत करिहैं। हट तेरी सुखे की मैया का हम लिल्ली घोड़ी पे बैठाए के गोवा टहरावे ले जाई। साले, अबहीं हम दोबारा बियाह करे के चक्कर में हई, तू हमार सारा मामला कटाए पिटाए के स्वतंत्रता सेनानी के हमार पेंशन बनवावत हा। अरे बपई रे, छेदी काका त हमरे अँखिए में खोंच दीन। हो देखा चुलबुल के पापा, छेदी काका त पूरा रोशनी देखावत है। तो उनका मामला कटाए पिटाए के स्वतंत्रता सेनानी के पेंशन बनवावे के बात करता है, वह तो दोबारा बियाह करे के चक्कर में है। चुलबुलो क माई, वह बुढ़वा के चक्कर तै छोड़ दे, ऊ सार बहुत नखड़हा, बहुत चपरहा बाय, ओके मदद करब बेकार है, ओका हम समझ गएन। तै हमार जल्दी कुछ करती, जैसे हमार घवैया जल्दी ठिका है जाए। हमें बहुत जगह बराती जाए के बाय, दो तीन ठी जजमानी बुकिंग लिख ले ही, बियाह करावे के बाय। अच्छा लावा चुलबुल के पापा, देखी तो दवैया लगाई, हो सके दवैया लगाई ठिकाई जाए। जीजा, जीजा, मोरे जीजा, तोरे ताईं एक ठी खुशखबरी बाय। कौन खुशखबरी बाय सड़वाइन? तोरे बहिनी मोटका के बियाह तय होई गा बाय। देखा जीजा, मजाक किहा त किहा, लेकिन इतना मजाक ना किहा कि हमरे दीदी का बुरा लाग जाए। चला ठीक है सड़वाइन, अब हम मजाक न करबे तोहरे दीदी के साथे, तोहरे साथे मजाक करबे। लेकिन बतावा खुशखबरिया कौन बाय? खुशखबरी यह बा जीजा कि मोदी पेपर में निकारे हैं, जेका मारे बा साँड़, ओका मोदी दीहे डाँड़। सही कहति हा सढ़ुआइन कि मजाक करती हा? एकदम सही कहत है जीजा, हम अबहीं पेपर में पढ़ के आवत है। आज मोदी अपने प्राइमरिया पे जेका साँड़ मारे बा, ओका डाँड़ दिए आवत है। अरे बहिनी, हमें मोदी के लगा जल्दी लेके चल, डँड़वा देवा, हमें सड़वा बहुत मारे बा। हमार कनिहैया टेढ़ होई के बा, मुड़िया हमार घूमती नाय न, जिभिया लुबुर लुबुर करती बा। हो देखा दुलहिनिया का, ई तो अबहीं जिभिया निकाल लुबुर लुबुर बतियाती रही, बतूनी छाटती रही, जो डाँड़ लिए के बारी आई तो जौन में नकल बनावत बियाय। छेदी काका शांत रहा, का मोदी दूरबीन लगा के देखत थोरो है, वो जानत थोरो है कि केका केका सड़वा मारे बा, केका नाय मारे बा। अपने घरा में जतना जने के डाँड़ मिल जाए उतने फायदा बा। ठीक है बनवारी भैया, तब तो हम अपने बकरियों के लेहे चली और देखाई दी कि एका सड़वा जब से मार देहे बाय, तब से एके बाढ़ ब्यास रुकी गई बाय, ई बढ़ती नाय ना, ओहू संती डाँड़ ले ली। जीजा ज्यादा बतिया ना, जल्दी चला, हुआँ अनाउंस शुरू होई गा बाय। अरे बपई रे, हम तो डाँड़ लियम सबसे आगे रहब। हेलो, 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 माताओं एवं बहनों। अरे बपई रे, मोदी हमका काहे मारत हा? हमार डायलॉग कॉपी करबा, हम जौन बोलब उहे बोलबा, जहाँ जाबा वहीं बेइज्जती कराई देबा हमार, ऐसे काम करबा? अच्छा ठीक है, अब हम तोहार डायलॉग ना कॉपी करब, अब हम अपनी तरफ से डायलॉग बना बना बढ़िया लम्फाए लम्फाए मारब, ताकि मिनटों में जनता इकट्ठा हो जाए। हाँ, लम्फाए लम्फाए बढ़िया बनाए बनाए फेंका, ताकि मिनटों में जनता इकट्ठा हो जाए और जौन कुछ डाँड़ वाँड़ दिए के बा डाँड़ दे के चला जल्दी से, आ हमें औरो जगह रैली करे के बाय। जिसको मारा है साँड़, उसको मोदी सरकार दे रही है डाँड़। मोदी सरकार लेके आई है नई योजना, जिसका हुआ है रत्ती भर नुकसान, उसको मुनाफा मिल रहा है दुगना। माताओं एवं बहनों, देर मत करिए, साँड़ से मार खाने वाले प्राइमरी स्कूल पर आइए, डाँड़ लेकर जल्द से घर जाइए। मोदी दादा, हम आपके बहुत बड़ी पुजारिन हई। हम दिन भर खाइत ना, नहाइत तीनों टाइम और तीनों टाइम आपका पूजा करी थी, लेकिन एकरे बदियो मोदी दादा, सड़वा हमें बहुत मारिस। मारत मारत हमार अखिया उखिया देखा फोड़ डारे बा, हमार कनिहैया टेढ़ के दे बा, हमारे पेटवा में आपन सिंगिया लगाए दे रहा मोदी दादा। लागत रहा मार डारे, लेकिन आपका देखब बदा रहा, यही लिए जिंदा बच गए मोदी दादा। जौन कुछ डाँड़ दिए बा हमें जल्दी दे दिए, हमार बड़ी जोर सांस फूलत बाय। ऐसी बात है क्या? आपकी सांस बहुत जोर फूल रही है। हाँ मोदी दादा, हमार ससिया बहुत जोर फूलत बाय। जब ससिया लीथ जेरा लगाई के त नकिया बुल बुल निकरित बाय। सड़वा हमें बहुत जोर मार दे बा मोदी दादा, ये लिए जौन कुछ डाँड़ दिए बा हमें जल्दी दे दिए। हो देखा बनवारी भैया, दुलहिनिया त जवन मेल नकल बनावत बाय, जैसे लागत बा एका सड़वा सही मार दे बा, सही में एके ससिया फूलत बा, ई मरे वाली बाय। छेदी काका शांत रहा, मोटकी का मालपुआ मिले वाला बाय। लीजिए, आप डाँड़ लीजिए और जाइए दवा कराइए और साँड़ से बच के रहिए। लावा मोदी दादा लावा, जल्दी लावा। हम आपका दुआ दियत हई कि भगवान आपका हमेशा सही सलामत बनाए रखें। हम हमेशा साँड़ से मार खाई, आप हमेशा हमें डाँड़ दिए। अरे हो देखा, ई तो पुरहर नोट गया। अब दूसरे लोग आइए, देर मत करिए, जल्दी जल्दी आइए, मोदी जी को और भी बहुत काम है। मोदी दादा, आपके पैरवा कहाँ बा? लावे हम आपके पैरवा छुई ली। सड़वा बहुत अड़बंगे जगही मार देहे बाय, सिंगिया लइके दताए देहे बाय। हमार कौनो भरोसा ना, हम कब मरी जाई। ऐसी बात है क्या? हाँ मोदी दादा, हमें मारे बा साँड़, आप दियत हईन डाँड़। अब यही रुपया से हम गुजर बसर करबै, बाकी हमें अपने जिंदगी कौनो भरोसा नाय ना। हमरे टट्टी पेशाब कुछ उतरती नाय ना, हमें यही मेल सड़वा मार दे बाय। हमार पेटवा फूल के एकदम नगाड़ा होई गा बाय। अरे बपई रे तोरी साँड़े की, बहुत बुरा मारे बा मोदी जी, बहुत बुरा मारे बा। हो सके त हमें दो चार पैसा ज्यादा दे दिए, हमें सबसे ज्यादा चोट पहुंची बाय। हो देखा छेदिया सारे का, ई तो जौन मेर नकल बनाए के रोत बाय। बनवारी भैया, अपने सब ऐसे नकल बनाए के रोवा जाए, एकदम बिलखे लागा जाए, मोदी के पैरवा छान लीन जाए। बतावा जे सड़वा बहुत बुरा मारे बा, इतना मारे बा कि मर के जिंदा होई गई, ताकि 5-6 हजार ज्यादा मिल जाए। ठीक है बे सुखुआ। थोड़ा सीधा हो जाइए दादाजी। मोदी दादा, हम एसे ज्यादा ना सीधा होइ पाउब। हमरे पेटवा में बड़ी जोर गैस बनी बाय, हमार पादे क मन कहत बाय। अरे दादाजी, आपका पादने का मन कर रहा है तो पाद रोकिए मत, जी भर के पाद लीजिए। पादने के लिए सबको आजादी है। इसके बाद सीधा हो जाइए। ठीक है मोदी जी। हाँ। बहुत बुरी खुशबू आ रही है, जैसे लग रहा है दादाजी ने चमन चूतिया का चूरन खाया हुआ है। दादाजी, अब आप अपना पैसा ले लीजिए। लावा मोदी जी, लावा। इसी, ई सार बुढ़उआ पैसवा पौते काहे इतना पादत बाय? चुलबुल के पापा, हमें लागत बा छेदी काका पैसवा के लोडवा थाम नाय पावत है, यही लिए पाद पादी मारत है। तनी जाके पकड़ लिया और दो चार नोट चुप्पे से खसकाई लिया, अपन मजदूरी ले लिया। बनवारी भैया, भागा हियां से, नाहीं त सारे के बुढ़वा के पादे सूंघ सूंघ मर जावा जाए। ई सार कुसली खाए के पादत बा, कहिए जोगे के धरे बा, पैसा काव लीन जाए। भाग मोटकी, बुढ़वा सार दगा।